इनका हम सजा देब। ये ज्यादा बरबुताइ गया है ना, चला इनका चूल्हा में खूंदा। जाती पापा, कॉलेज के लिए देर होता है। वाह बेटा, बीड़ी का बंडल। नाहीं पापा, हमार ना आज देखबू विनोद के मम्मी, विनोद कितना बड़ा हो गया है, आज बीड़ी के बंडल पियता है, कल से ये गांजो पिए हैं। हमार ना बाटे अम्मा। हाँ, हाँ, हियाँ हमरे ससुर आव रहे ना डाले बीड़िया। हाँ, हाँ, हमरे बाबू का नवै लाया, बता देता है बीचे में, ना तुका उठा उठा पटकब। हाँ, हाँ, तुहिन बिगाड़ के रखे आए का। हाँ, दमसगऊ, तुहिन तो सिखाइन दे तू का। आज बीड़ी पियता है, यहाँ से गांजा दारू सब पिए लगी हैं, तोहरी वजह से सब होता है। जबान लड़। अरे मम्मी बचाओ, अरे मम्मी, अरे। देखा हमरे बेटवा के मारे जिन, ठीक है, जब वो कहता है कि हमार ना होते, ओका काहे मारता है? तोहार आदत दिन दिन खराब हो जाती है, झकिया गया है तू। हमार ना आटे, वो विशाल के आटे। वो तोहार ना आटे तो काहे लेके तू घूमता है? हैं? काहे के लेके घूमता? यक्को दाई बीचे मत बोलू ना, एक आज इतना मारन ना कि आज सुधर जे आज। ना जा, हम मार पे। कहाँ पे, कहाँ पे हमारा आज? कहाँ पे, कहाँ पे हमारा आज? अरे मार। का हो महाराज? का बा? कहीं जल्दी आए तो तू यहाँ मार खाता है? चला जा, नहीं थिए सुबह तुका मार, भाग जा। काहे मारता है? अच्छा, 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 आवा, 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 शहजादा, तोरे कमी रही ही। कहो, हाँ। बिड़िया उड़िया कहाँ से पियब शुरू कर दिया तू सबने, हैं? का हो? तो कहीं सस्ता नशा करेगा, हैं? अरे केसर खा यार, सुरती खा, ठंडा पिया, बीड़ी पिए की कहीं से, बीड़ी ना पिया। हाय राम, तो दू जने तो कहत रहा बहुत ब्रांड चलती है, तो हाँ दू जने तो एकदम समझ लिया कि गंधैली वाली चीज चलती है, तमाकू, सुंदर परी बीड़ी। देखा चाचा, हमका मारा ना, तू तो शर्मा की दुकान पे बीड़ी, सिगरेट, पान मसाला खूब चलाथे, तोहरो तो बताई चाची से। अच्छा, अब सब हमारी गलती है। और का, शर्मा की दुकान पे की धुआं उड़ावत है, हैं? बीड़ी, सिगरेट, गुटखा, कुछ बाकी है? हाय राम। अरे यार, तू झूठ काहे बोलत बाटा यार? अच्छा, झूठ बोलत ही। अच्छा, जब बापे निकम्मा है, नशेड़ी है, दारू पिए, गांजा पिए, सब पिए, तो फिर लड़का बच्चा का का समझाई, हैं? निकम्मा हो जाता है। देखा, तू बीचे में ना बोला, हमार इनके मैटर है, बीचे में ना आवा, तू बीचे में ना पड़ा बिल्कुल। अच्छा, हम बीचे में ना आई ना, तो हमरे बेटवा का चाहे जितना मार पीटा, हाँ? हम सब समझत है तू बीचे में काहे बोलती है, बीचे में ना बोला। देखत आओ विनोद, बड़ा हुआ कैसे फायदा उठावत है तोहरे पापा। ज्यादा हुए ना भाई, मारू खा जाबा। का हो? हाँ। अब इनका की सजा दे हो? ये तो बूढ़ बुजुर्ग हैं। सजा इनका मिले, हम देब इनका सजा। केहू छोट बड़ा ना होता है। हाँ, कम से कम 100 दंड बैठक इनका लगावे के चाहिए। हाँ, इनका हम सजा देब। ये ज्यादा बरबुताइ गया है ना, चला इनका चूल्हा में खूंदा बा। हे भगवान, का बात करती है। चल चल, लेट होता, चल। हाँ, तू कम से कम 100 दंड बैठक करबिया। तू करबिया 100 बार।